हम जात ही नरेगा में। हमार जची, कब करावे चलबो तू? हम जात ही, दोपहरे तक काम करब, दोपहरे छुट्टी जब होए न, तब आउब, तोहका लियाई चलब जाँच करावे। धीरे धीरे हमार बीमारी बढ़ी चली जाता है, तोहई काम पड़ी बे। काम करे न जाब, कहाँ से पैसवा आए तोहका इलाजवा करावे के मारा? डॉक्टर 2 लाख रुपये बोले हन तोहार ऑपरेशन करे बदे। ठीक है, जा, तू समय से चली आओ, हाँ? हाँ, जात ही। यार, आज भाभी आइन नाई, के बहाए जौन खोदत ही हम सब। हाँ यार, वो रोज आवे में लेट करत ही, लेकिन प्रधान उनका ज्यादा मनबो करत हिन कानी काहे। हाँ यार, वो सुंदर हइन ना, इही के मारा हम्मे लागत है। अरे यार, चला अपने से काम करा जा, जब अइहें त अइहें। चला। केस भाभी, इतना लेट आऊ तू? जानत हा तहार भैया बीमार हन, ओनही के दवाई ववाई दे में न लेट होइ गया। बीमार रहत हन तब का भा? जब नरेगा में ड्यूटी करती है तो ओका टाइम से आवे के पड़े। लड़कन के स्कूल भेजी थी, खाना वाना बनाई थी, उनका से खियाई उआई के तब आई थी। आज प्रधान से तोहार शिकायत करब हम। देखा, प्रधान से शिकायत करे के कौनो फायदा नाहीं है। चाहे जितना तू शिकायत करबे ना, तबो प्रधान नहीं कोरिस बोली। चला ठीक है, तो चला काम के लगा। प्रधान जी नमस्ते। नमस्ते। नमस्ते प्रधान जी। हाँ, हाँ, नमस्ते। का हो, काम होता है सही से? हाँ प्रधान जी, आज ई वाला रोड फाइनल होइ जाए। देखा, ई रोड फाइनल होइ जाए ना, तो आगे वाला जो रोड बाटइ है, ओ पे काम चालू कर दिया जाए। ठीक है प्रधान जी, कल से काम हुआँ लग जाए। प्रधान जी, जौन कमवा केहे रहे नरेगवा में, अबे पैसवा खतवा में आए नाई? आए जाए दुलहिन एक दुइ दिन में, काहे इतना परेशान हऊ है? प्रधान जी, हमरे मनसेधु के इलाज करावे के बाटे, डॉक्टर ऑपरेशन बोले हन। का भा बा तोहरे मनसेधु के? प्रधान जी, उनकर एक किडनी ना खराब होइ गए बाटे, डॉक्टर साहब बोले हन दूसर किडनी लागी। हम्मे त कभो नाई बताऊ, इतना बड़ी दिक्कत बाटे है। प्रधान जी, आप कभो पूछबे नाई केहेन। डॉक्टर कितना खर्चा बोले हन ऑपरेशन करावे के? 2 लाख रुपये बोले हन। तू एक काम कर, आज शाम के ना हमरे घरे आवा। प्रधान जी, काउ करे आई आपके घरे? आवा, हम तोहार मदद करे चाहत हई। ठीक बा प्रधान जी, हम शाम की आउब। ठीक बा, आऊ ना? हाँ, ठीक है। और तोहार से हाजिरी हम चढ़ा देते ही आज के। ठीक है। हाँ, काम करत जा।